ए, सुनत हो, खाना बन गा? अगर बन गा हो तो पैक कर दो, हमें काम में जाए का है। तैका बिनो बाद में। हाँ, खाना बन गा, रुका रहा, लाइत है। रोज आते हैं इस उम्मीद पे। लिया, लाओ। जौन खाना बना वही पैक है। सुनो, हम काम में जाते हैं, ठीक है? सब कपड़ा हमारा छाँट देउ, नहीं संझा को भद्रा उतार देते, ठीक है? बड़ा हमें भद्रा उतारे। का पारसनाथ? हाँ भैया। संदीप के कहूँ देखे भाई? हमका तो आज 4 दिन से मिलबे नहीं भैया यार। हाँ। ससुरारी सुना गा है। अब पता नहीं यार, क्यों कहते हैं उनका पीछे ना पड़ता है यार। क्या बात है सर। ये जिस बेला दिया है। हो का यार? ज्यादा खा ली, रसगुल्ला। पता नहीं यार, पान का हाल उनके। चलो आओ, पता करी तो यार। चलो ठीक है, पता करे का करबो यार। हाँ। ज्यादा खाइए तो होएगा, पेट हाँ भाई लोग, क्या हाल चाल है? बढ़िया है यार। हाँ, मजा ले रहे हो? बस ये संदीप का याद आएगा यार। मिले गए हो संदीप? यार संदीप तो मिले नहीं अबे कई दिन हो गए। कहाँ चला गया संदीप यार ये? लेकिन यार लौंडे से पता मिली है कि उनके ब्याह हो चुका है। क्या बात करते हो? और ये ब्याह में नौता नहीं दे, सबसे बड़ी शिकायत यार, नौता नहीं, साथे पिए वाले, खाए वाले, और नौता ना तोहे दे, तोहे नहीं भाई, हम नौता नहीं दे। नौता नहीं दे भाई। तब उनके पैसा पड़त है, हो जान ले। मुँह नहीं दी यार, बहुत साथ मक्खी चूसा यार भाई। अरे बहुत, बहुत भाई, सुनो, हम तो बहुत साथ फराडी है। आपकी मिले, हाँ। बस अबकी जय मिले, उनसे पार्टी डायरेक्ट ले बस। पार्टी नहीं, घर आके तलौना मारा जाए, बस, हाँ, पार्टी नहीं। बस, हाँ, भाई, हाँ, उनसे डायरेक्ट पार्टी ले। बात हुई। अरे बहुत चूतियो बना दे तो हैं, वो जान ले हो। अरे संदीप भाई आ रहे हैं। आ रहे हैं? रुक जाओ, रुक जाओ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। नींदे न दिल में करार मोहब्बत के। देख, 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 कमीना कैसे चुप हो गया। बोलती बंद हो गई, देख कमीने की। ठीक है भाई। पहचाना मुझे? का भाई संदीप यार, तू भुलाए के जैसे तो आज शादी में भाई। भाई जाते हैं काम, हम बहुत देर हो गया काम पे। काम वाम छोड़ो तुम। अरे काम छोड़ो, आज यार कुछ खाओ पियो भाई, बहुत दिन भाई मुलाकात नहीं हुई। अरे यार, शादी कर, कुछ पार्टी वार्टी दे एक बार धोखा खा चुका हूँ। दरुइया पिया दियो। दोबारा नहीं खाऊंगा। अरे नहीं यार, रुको यार। ना करो यार। रुको यार। इतना ना करो यार। इनको पियाओ यार। साल बाद तो मिले हो यार चल के। बहुत जबरदस्ती है भाई। ए, खाना खवा दियो भाई, दरुइया ना पियाओ तो यार। ए, चला यार, अरे, भूख लाग यार। अरे, ठीक है, सुनो। अरे, सुनो तो इनका, ए, खाना में खवा दियो भाई, भूख लाग। पार्टी चाहिए। हाँ भाई। हम काम पर से आए तो मिले। नहीं, नहीं भाई, तुम भाग जाओ यार, चूतिया बनाओ तो। संदीप भाई, बहुत मक्खी चूसा हो यार। मक्खी चूस वाली बात दोबारा ना कहो, चलो तुम्हें पिया खवा दे। चलो यार, फिर तो चलो यार, देखिए, आराम से, आराम से, चलो, चलो। कहाँ तो ठेका? चलो यार, थोड़ा दूर है का? नहीं, पास में है, चलो यार। चलो यार, धीरे यार। और ले बताओ। अच्छी ब्रांड ले यार, जो सबसे महंगी हुए भाई। सबसे महंगी वाली ले हो। सबसे पिए में मजा आ जाए एकदम। एक, मतलब एक बोतल लेबा, ठीक है? हाँ, तो एक ही बोतल लियो भाई, कबो पियो तो नहीं यार, पियो तो भाई। ले लियो गॉडफादर भैया। का गॉडफादर? ना, ये कबो पिया हो? अरे भाई, तुमने कहा था गॉडफादर। अरे यार, अरे यार, ये क्या अरे यार, अरे यार, ओए। ए, हाँ। बेड़िया ले आओ यार। अरे सारे कबो नहीं पहुँची ना यार ये। बहुत हफसी मनई यहाँ सब, सब। और तू ज्यादा है। अरे यार, हम तो कहे नहीं भाई। ओए, ओए, ओए। दारू भाई भुला गए। दारू भाई भुला गए। अरे आओ भाई। कबो पहले इनका हरम का लगा। अरे आप संदीप भाई, गिलास नहीं ले यार तुम। सुनो, बोतल हमने ली ना भाई, ठीक है? हाँ। गिलास को मंगा लियो। अरे परेशान काहे होता है यार, गिलासो हम ही रखे हैं। सही में? और का यार, ये देखो। यार, चलो, यार, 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 लिया, फिर बनाओ, मूड फ्रेश करो फटाफट। बनाओ। गाड़ी में एकदम यार, गाड़ी लेके चला था। ये मजा लियो, मजा। पे हम ज्यादा तो कहाँ पर जाकर पियो, ये अपने देव। अरे लियो यार, बियाह करे आओ तो ऐसे थोड़ा है। नहीं, तुम पियो। अरे हम ज्यादा नहीं यार। बस, बस। आप मजा करो। नहीं, नहीं। शीशी में तो हमारी पहले तुम पियो। शादी तुम करे हो ना, पहले तुम पियो। ले भाई। पिया, पिया। अरे, ज्यादा नहीं, कहाँ हम जाएगा? यार, अरे पिया यार, आज छुट्टी का अरे, हमें तरह से थोड़ा और ले लिया। नहीं, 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 यार, लिया। पिया। अरे, ना, मैं मजा कर। पिया बस। हम सब तो लिया करी थी। आराम से पियो, हाँ। आराम से। उसे कहा जाता ना पियाओ ना यार। अरे नहीं यार, और ले लिया। रुको, रुको, चखना लाई, नमक लाई? नमक लाई? अब चढ़ गया इनके यार, चढ़ के कहाँ पे? चढ़ गया यार, चलो हम तो निकरी नहीं, मेहरुआ इनके आए के तो भाई भद्दरा उतार यार, ले। काम तो कसा के चाहिए, दूसर बतावा। ये पकड़ो यार, इका रखो, चलो ना, मेहरुआ आए के इनके भद्दरा उतार ले, चलो जल्दी जल्दी चलो। बैठो, पियो ना। अरे नहीं यार, आओ, आओ, हम तो चला जाए यार, चलो, चलो, चलो। खतरनाक मेहरुआ आए यहाँ पे। ऐसे दोस्ती रहे, हैं? मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में मुझे टुकड़ों में नहीं जीना है। परदेसी हमारा पागल दीवाना। साला दारू पिया दिया बेवड़ा में। सुना दिया उसने? बंद है। काम धंधा बंद। आज मैं एंजॉय करूंगा फुल नाइट। सुने सही कहा रे? तोका तो काम पे भेजा रही है। तू हलिया कसक बनाए हो अपन? अरे दोस्त मिल के साले, यार देख सालू हमें। टिफिनिया कहाँ है तोहार? सब रास्ता में बाहर है, सब पड़ा हुआ है। सुनो, गुस्साओ ना, ठीक है? आओ, खटिया बैठ के बताई तो। आओ, आओ। चल खटिया बैठ, बैठ तो बताई तो। हे भगवान, बैठावा इधर, पता नहीं हुआ कहाँ चले गए ये। उठाओ। दोस्त हरामी। बैठा। हेलो, का हाल है? ए राम। वहरिया क्या जन बापा कहता हो? क्यों नहीं रे? सुनो, काहे मारू? तुम्हें एक बात बताऊं यार, जान तो जो हम काम पर जात रहे ना, तो हमरे सब व्यवहारी मिल गए, तो यही कहे लगे कि जेके मेहरुआ ज्यादा खूबसूरत है, वही पार्टी दे। तो सबही अपने अपने मोबाइल में देखे, हम अपने मोबाइल में देखा तो तुहार फोटो सबसे खूबसूरत रहा, तो हमें पार्टी देख पर गया, हम थोड़ा लगा लेना है। अच्छा। लगा के बात ये हाल हो गया। अतनी अच्छी आन हम? सही। और तोरे पीछे 500 रुपया कर्जा कर देना हम। अच्छा, हम अतनी अच्छी हैं? Oh my God! चलो, दुकान से पराठा बना के देबै। ठीक है।